अरे यार, गाँव से तो अच्छा बम्बई है मर्दे, आराम से काम कइ के आवा, आराम से खा पिया, ऐश से सूता। गाँव में हमेशा धूर माटी, हमेशा केहू कहीं गोबर उठाए दे। वहाँ 24 घंटा न गर्मी के दिन बाटे, बाड़ू कमसीन। जुगा के रखा मैं, जोगा के रखा मैडम ना। जौना रोग के दवाई न बैदा बताई। ए पापी। अरे पापी ना, पापा, पापा ही। पापी। पापा, हम तोर पापा ही। हम तो हमार मम्मी बुलाला पापी। का हो? पापी। अरे काम का हो, तू बोल। गैया गोरू कोर डाला के 4 बज गेले, सुतल है, अबही गाना गावत है। गाना गौले का मिला था बतावा जल्दी ता। जौन मिला तो बतावा। माने कुल काम का जिम्मेदारी हम ही ले आइला। तब के ले आई? तब हम ले रही। तोहर माई टांग पसार के सुतिया, फुट। तू काहे के तब सूता थे? तू कौनो काम न करबा? तोहर माई का करे आल है, नोन कौने दिन बदी? तू कौने दिन बिना है यार? मर्दवा नहीं तो जा काम करा, हम ना करबे को। न करबा? नहीं। अभी बताई भल के। चाहे भल के बतावा, चाहे जैसे बतावा, हम एको काम चला, ना करब। गाय गोरू कोर डाला के, चला इधर। गाय के छोड़ दे, दूसरे खेते में चरे, भैंस के छोड़ दे, कुल छोड़ दे। छोड़ दी? हम्मा कौनो काम से मतलब ना हो, जा। कुल छोड़ दी? हाँ, कुल छोड़ दे। तो छोड़ दी, क्यों, क्यों जा? हमहू छोड़ दे, हमहू जात हिला दूसरे मेहरारू के हम। हाँ, जा, चला, जा, जा। जाती हम दूसरे मेहरारू लियाई। जा, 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 भागा। ए, कहाँ जात है यार? जात हिला दूसरे मेहरारू के हन। अंडा बच्चा पैसा कि कहाँ जाइबा? अब तुमको, तुम्हारे मम्मी को छोड़ रहा हूँ, जा रहा हूँ दूसरा बीबी देखने। दूसरा बीबी देखने? जब खियावत पारी आल, काम करत पारी आल, तब भगबा? कहाँ भो? कहाँ भगबा तू? कहाँ भगबा? दा साइकिल हमें। साइकिल छोड़ा, हम चलाई। नहीं, हम जात हिला। हमार साइकिल छोड़ा, चलो छोड़ा। तू भाई हमार लइका ना है। तू हमार साइकिल दी छुआ तो। ये तोहार हो? हमार हो, हम अपने पैसा खरीदे रहे, छोड़ा हमार साइकिल। ऐसे साइकिल के तोहर लात मारत हिला। आज के बाद तोहार साइकिल ना छुअब। ना छुबा? नहीं। ना छुबा तू साइकिल? ना छुअब। अब हमरे आँखी के सामने से साइकिल हटाई दे। ना छुबा साइकिल? नहीं। कैसे ना छुआ थी? ये कौन वाला रास्ता पकड़त है? गाय यहाँ बा, बकरी यहाँ बा। तो का करी हम यार? तू गाय के कोर नावा, बकरी या चरावा, और का करबा? देखा था, हमें चिंता ना हुआ, जाए दा। तो सबके पर्चा ला, तू सब करा। इधर चला। अरे बकरी कोर डाल दा। एके जे चरावा। अब हम जाब बम्बई, ई कुल काम हम करब ना। कहाँ जाइबा बम्बई? ई कुल घर गृहस्थी हमसे ना हो पाई यार। तब किसानी करत हो, तू जाते है खटे? हम जाब बम्बई में ऐश से रहब, जुहू चौपाटी घूमब, ई सब हमार काम ना हो। तोहार काम ना, तब केकर काम हो? ई कुल तू और तोहार माई करिहे। अब हम जाब बम्बई, हटा बाहर। तोहार बम्बई कभी सपना देखत रहा, बम्बई कबो ना जाए। वहाँ जाब हीरो बनब। हीरो बनबा? हई वाला हीरो बनाई दी। कौनो भी चाहे विलेन बनब तबो। और ई कुल काम अब हमरे बस का ना भाई, अब हम जात ही। तोरे बस का ना, कौने बस में जइबा बोला? चला बस से हम बतियाती, कौने बस में जइबा? जा तो भाई, हम जात ही ला अभी। कौने बस में जइबा? बम्बई में एक रूम लेब, फर्स्ट क्लास उहाँ रहब। ई घरे क मोह माया कुल छोड़े के हव। उहाँ ऐश क जिंदगी रही, मस्त से एकदम एक आध बियर पी के एकदम मजा करब। अब ई गाँव वाला जिंदगी ना जिए क ह, रोज धूर माटी गर्दा, गोबर उठाए दे, कोवर डाल दे, बकरी चराए दे, खेते में काम करा, ई कुल हमरे बस का ना। सीधा अब चलब बम्बई। यहाँ के जिंदगी गाँव में के एकदम बेकार हो। तू बम्बई सपना जिन देखा, जे बम्बई के सपना देखे है ना, हाँ। आज के गाँव में अब रोवत हो। गाँव में रोवत हो? हाँ। नहीं यार, जे बम्बई जाला उ मस्त से जिंदगी काटत है, एकदम ऐशो आराम रहला। और जब पूछला जितेंद्र अंदर सर से, बतैया। कौन सी बतैया? कि बम्बई कौन जिंदगी होला? बम्बई कौन जिंदगी होला? अरे यार, गाँव से तो अच्छा बम्बई है मर्दे, आराम से काम कई के आवा, आराम से खा पिया, ऐश से सूता। गाँव में हमेशा धूर माटी, हमेशा केहू कहीं गोबर उठाए दे। बम्बई के सब कहाला स्वर्ग हो, स्वर्ग। स्वर्ग हो ना? हाँ। बम्बई जइबा, हाँ। 12 घंटा काम करबा, हाँ। अइबा, अपने हाथे खाना बनइबा, कपड़ा कचरबा। यहाँ 1-2 घंटा खाली काम करबा तो के कुल मिलत है यहाँ। बम्बई वाले ना सोचलन कि हम कैसे चली गाँव। ऐसन बात है? ऐसन बात है। अरे यार, तू तो हमार एकदम दिमाग खोल दे यार, नहीं तो हम तो हमेशा रोज सपना देखत रहे बम्बई जाए के। आज हम सोच ले रहे कि बम्बई जाबे, लेकिन तू एकदम हमार आँख दुनो खोल दे यार, अखिया ही दुनो खोल दे। और जुगनू चौपाटी घूमा जइबा? नहीं यार, आजू से हम अपने उखी रहरी में रहब, जुहू चौपाटी न जाब। ठीक है, चला भाई, अब आराम करी, जाए दे। आराम नहीं। हाँ। चला पहले गाय गोबर डाला। देखा भाई, ऐसे ही कहा बात, हम जो ना कि चल जा बम्बई। ठीक है, अब बा मर्दवा नहीं तो यार, अब हम यहाँ पे कुछ ना सुनब।